का रे हरामी, कहन की मैदान लाग है, तो हमें दे में यहाँ देख पेट छूट गा। तोहार लड़कवा जौन एक दुल्हवा बने के रहा। तो का भा? अरे उ भाग गा। रुका रहा सरऊ, जब तक अपने लाठी लठियाए ना देब तोहका, जब तक हमार जीव ना जुड़ाई। आज बुढ़वा छठियान है सार, मार डारी, भगवान बचाई लो। अरे रुक जा सारे, हमरे मैदान लाग है, अब त हम तो भाग दिया भाई। हम जानी थे हमें पल जाओ थे बुढ़वा, हम ना रुकब। का रे हरामी, कहन की मैदान लाग है, तो हमें दे में यहाँ देख पेट छूट गा। अरे जब गाड़ी में भूत ना आए तो का करे हमरे पीछे पड़ा हो? अब हग दियो, का मिला? जब तक बियाह खातिर हाँ ना करबे, तब तक छोड़ब ना तहिका। हाँ, तो हम साफ कहित, हम बियाह ना करबे। आज सरऊ तुका हिये सवाग तब जाबे। का हो जड्डे, सबेरे सबेरे राम के नाम लेक चाही और तोहार बाप पूत के शुरू होइगा। तहार लड़के सब रिश्तेदार निकल गए, तब तुका का मालूम रही? हमार जियरा ये सार जारिया है, हमहिन जानित है। अच्छा छोड़ो काका, ए उतर रे, नीचे उतर, पटका भाग मूत कुल मरबो। सरपुत बाप का रोवाओ तो तोहरे किरवई परी है। हम उतर तो अइबे, बाकी बियाह ना करब। भैया रोज गांव से गिल्ला आवत है, कहियो कहूँ से, कहियो कहूँ से, बताओ हम का करी? ठीक है, तू जाओ बियाह के तैयारी करो, हम देखी थे सरऊ कैसे बियाह नहीं करत हैं। तू चलो काका, देखी थे अब्बे ये सरऊ उतर के आई हैं। एक महीने बाद। अरे पंडित जी, ठंडी का मौसम है, ठीक है, जल्दी किहो। अभी मजा आएगा ना भिड़ू। भाई नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और का हाल है? सब बढ़िया, अपन बताओ। अच्छा, अच्छा। तो ये नात बात नहीं देखात है भाई, बहुत अग्गी आने हमें लागत है पहले। अरे पहुना, अग्गी नाई बार आयो है। नेक दफी में यहाँ तो कहियो ई चाही, बड़का वाला चाही, और आयो है गौधुरिया में यहाँ। अरे जाने नाई, हम आवत रहे सौकरवे, लेकिन अब कुल लड़कवे हैं नहीं, वो गढ़ावा में जाल लगा दी। अरे बड़ी नीक मछली रही, अब सोचा कि उन्हें निपटाए दी, तब चली। तो भाई और हाल चाल बताओ, ठीक है? हाँ, बहुत बढ़िया है भैया। अच्छा, लड़कवे? सब है ठीक। टेंटवा कहाँ लगाई दी? हमरे एप्पल लगाई दो। काका, अरे हम टेंट लगाई थे, कोनो चिन्हिया उचिन्हिया होई का? आए हुए गौधुरिया में यहाँ, अब कहा था कि टेंट कहाँ लगाई दी? जा दुआरा लागी टेंट, और कहाँ लागी? अरे भैया, शादी ब्याह के बात है, तनी दिमाग बट जात है। जाओ दुआरा टेंट लगाई दो, हैं, परेशान ना हो, जाओ। सुबेरे से तो कुल दिमाग खराब करे डारत हैं। तो मने और अंदर के कारबार सब ठीक ठाक चलत है, दुल्हा उल्हा सजत है? हाँ, हाँ, तो चलत है। अच्छा। काका, डिजौआ भी नहीं आवा। डिजौआ नहीं आवा तो अपन चूतर पीटी। यह बहुत नीके बजावत हो काका। चुप्पे चला जाओ अंदर, देखो। एक एक मिला सारे आए के दिमाग खराब करे रहत हैं। तो मने खाना पानी बफर है कि ऐसे सादा सहाना है? नहीं, नहीं, बफर है, सुबह यहाँ फोन लगाए रहे। अच्छा, अच्छा। हाँ। तब तो ठीक है। मने तू बौरान औरान हो का? एक ठो बियाह ठान लिया है। तहार का खंगई लाग? मने चौराहवा पे यहाँ कल्लू कहे ना नौता दियो है, ना उनका बराती कहे है, भभरा वरा हो का? तोहरन घतन उन्हों नहीं सरऊ, तब तुम्हें उनका ज्यादा फिकर है। चार ठो नात बात है, उनके लिए नाई फिकर है। मन हो जौन तू करो, हमसे नाई मतलब है। एक एक जने चला आवत है दिमाग चाटे। तुमने गाड़ी वाड़ी बंधाए हो? अरे भैया, गाड़ी पाँच ठो बंधाए लेनी। हमार बस चलत तो लड़िया से ले उतन। ये लड़के सारे नाई मानत है। अच्छा। काका, टेंटवा लगाया है नहीं तो आप यहाँ काल खोल ले जाबे। काल का आजिन खोल ले जाओ। आया है रतिया के यहाँ टेंट लगाया है, अब आजिन खोले के बतावत हैं। ठीक है काका, जाए थे ना अब हम। या का सारे का भा? अरे काका, कुल बिलाएगा। का बिलगा सारे बताइए? अरे उ जड्डा, तोहार लड़कवा जौन एक दुल्हवा बने के रहा। तो का भा? अरे उ भाग गा। कहाँ भाग गा रे, काहे भाग गा? अरे काका, नाउन कहिन कि चलो ले चलो लड़कवा के नवाओ। तब का भा? बस पता नहीं कहाँ भाग गा। अरे चल सारे हेरा जाई तो हमार बहुत बेइज्जती होई। रुको काका, हम फोनवा लगाइत है। हेलो, अरे कहाँ भाग गए रे? कहाँ है भैया? कहत है गन्ना म लुकान हन। का कहत हो, गन्ना म लुकान है? हाँ। चलो भैया, हेरा जाए। चलो, चलो, चलो। उजड्डे, ओ भैया। ओ उजड्डा। कहाँ भैया उजड्डा? उजड्डा रे। अरे उजड्डे भैया, जहाँ हो तहाँ बोल दियो। अरे निकर आ भैया, अरे हमार बहुत बेइज्जती होइ जाई, नकुना कट जाई। यही में न होई। तब कौन मेर भैया? इकट्ठा ही हेरे न मिली। एक जने बाहर जाओ, एक जने वहर जाओ, हाँ। एक जने यहर जाओ, हाँ। और हम यहर जाइत है। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ? ठीक है भैया, ठीक। ठीक है भैया। ठीक है। भैया उजड्डे, निकर आओ भैया। अरे उजड्डे भैया, अरे निकर आओ तो मार डारा जाब। भैया उजड्डे, निकर आओ भैया। ए भैया उजड्डे, अरे कहाँ गए हो? चला आओ, बड़ी बेइज्जती होत है तोहरे बाप पे। कहाँ गए भैया? भैया उजड्डे। अरे भैया, तू हियाँ का करत हो यार? गाँड़ मराई थे, काहे? का करे आयो है? नहीं, नहीं भैया, कुछ नहीं, कुछ नहीं। उजड्डे, ओ भैया उजड्डे। अरे भैया, तू हियाँ का करत हो? अरे तोहार बाप बेइज्जत हो जइहैं भैया, चलो घरे चलो। गाँड़ मराइत है। का करे आयो? अरे कुछ नहीं भैया, कुछ नहीं। ठीक है, ठीक है। ए भैया उजड्डे, ओ भैया उजड्डे, देखो तोहरे बाप के बड़ी बेइज्जती होत है हो। का करत हो भैया, बैठा हियाँ हो? गाँड़ मराई थे, ई तुका देखात ना है का? चाही का? ठीक है भैया, कौनो बात नहीं है, ठीक है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। काका। हाँ भैया। उजड्डा मिला तो है। कहाँ है? अरे अंदरवै है। तो मिला। पकड़ नहीं लायो? अरे दादा, कस के पकड़ लाई, मिला तो है, लेकिन वो बगदा लिहा पहाटत है। काका, ओका पूछिन कि हियाँ का करत हो, तो कहते तोहका चाही का? अरे हमार तो पाद बंद होइगा, मौसम भाग। हमहू के मिला रहा, देखेन हमहू। बस भैया देखेन तैसे बगदवई देखाइस, अरे काटिन डारी, भाग जाए चुप्पे यही मारे हम। एक बात हमरे आइडिया आइगा। अबे जल्दी बोल। अउ बस मानी ना। हाँ। हाँ, बुआ के यहाँ फोन लगाई। अच्छा। अब बुलाई ली, ओकर कहा मानत है। अरे कौन बुआ हो? अरे एक जनी बुआ ही। हाँ। और उनके बात बहुत मानत है। अच्छा। हाँ। ठीक है, तब बुलाओ। हेलो, अरे बुआ, झलरे केरे गन्नो में चली आओ तो। अरे नाही बुआ, उजड्डा गन्नो में लुकान है, बगदा उगदा लिहा है। अरे मारिन डारी, तोहरे बतिया मानत है, तोहरे न कहे उ आई। हाँ ठीक है, ठीक, जल्दी आओ। कुछ देर बाद। भैया उजड्डे, निकल आओ भैया। भैया उजड्डे, निकल आओ। भैया उजड्डे, निकल आओ भैया। तोहार बुआ। भैया उजड्डे, ई कुल गन्नो में का करत हो? निकल आओ भैया। हम ना जाबे। अच्छा, तू पहिले बहरे निकल के आओ, बात तो सुनो हमार। नहीं, हम ना जाबे। भैया उजड्डे, बुआ के बात ना मानिया, हम तोहार बुआ होई, निकल आओ बाहर। काहे भैया भाग जाए, कोई कुछ कहा रहा तुम्हें? ना, हमें कोई कुछ नहीं कहा है। हुआँ तहार बियाह ठना है, हुआँ बारात खड़ी है सजी, और तू काहे भाग गया भैया? बुआ, हम ठंडी में बियाह न करबे। ये काहे भैया? भैया, तुहें नाउन हुआँ नहाए खातिर इंतजार करत ही, तू भाग ही आयो। बुआ, हम ना नहाबे, हम राती के सपना देखेन कि ठंडी में नहा लेने, मर गया नहीं।